बताओ ले, सबेरे से आके बैठा है दुकान खोल के, एको गाहकी न आवत हाँ। ये दिमाग खराब हो गया, दुकान खोले कौन मतलब है? सोझे घरे खर्चा ना चल पावत बाटे ये दुकानी से। अब कहाँ जाई हम, का करी? अउबो करिहें, अब दिमाग खराब कइ देत इनके। चला ठीक बा, बैठा ही देखा, अउबे करिहें केहू न केहू। चला, सबेरे दुकान खोल के बैठा ही, एको गाहकियो ना आवत हाँ। काउ करी हम, सबेरे संझल बैठा रही थे के। चला, अबे बोहनी ना भय, अबे 4 घंटा होइ गया दुकान खोले, अबे बोहनी तक ना भय है। बतावा, 12-1 बज गए बाटे, पता ना कौने के मुँह देख के उठा ही आज कि एको बोहनी ना होत बा, ना हमार ग्राहक एको आवत बाटे। चली दुकाने गुटखा ले ली। का हो दादा, जय राम। हाँ बेटवा, जय राम, जय राम, जय राम। और दादा, का हाल चाल बा? सब ठीक ठाक बा। ठीक है ना? हाँ, ठीक बा बेटवा। और तबीयत पानी दादा? अरे बढ़िया है, सब ठीक है। चला ठीक है, चाही बहुत मोह लागत, एक मारा और चला आई दुकनिया पे। कम से कम चला देख तो लीन हम। हाँ दादा, तुहिन एक ठे बचावा हा दादा, तोरे उमर के बाकी केउ बा ना है अब। हाँ बचवा, का चाहता है, हमहू शमशान घाट चला जाई? अरे नाही दादा, यस बात ना करा ना, तुम्हें सब अनाथ होइ जाबे। एक ठे तुहिन तो आप बूढ़ पुरनिया में बहुत सही, जौन की लड़किया जवान सगियान के सबका मानत जानत है, तू ना रहबे तो के माने जाने हमरे। हाँ बोल, बोल बेटवा, तोका का चाही? कमला पसंद दइ दा चार ठे तो। कमला पसंद? हाँ। चल ठीक है, दे देत ही। हाँ ठीक बा दादा, द्या। ले बेटवा ले, ला बोहनी करी। वही खतवा में लिख लिया दादा, पैसा ना आइल ना। दादा वही खतवा में लिख लिया, लेके भाग न जाब, दे देब दादा। अरे जेके खाए ओके देबन के, तो आ लेके कहाँ भाग जाब दादा? अरे करे उधारे समनवा सबेरे सबेरे बोहनी के पार लइ जाबे। अरे सबेरे सबेरे कौन नाटक के आ? अरे दादा लिख ले, दे देबे का। 4000 के ऊपर तार हिसाब भा बाटे, और कहा था फिर दे दे। अरे कमाए लागब दादा, 4000 ना 8000 दे देब, ओके दिक्कत ना न, लेकिन अबहीं ना न पैसो। पता नहीं कहिया तू कमाबे, बूढ़ा मरद की कमाबे का? अरे नाहीं दादा, जाए वाला ही कमाए, देखा 2-4-6 महीने में चला जाबे। चला जाबे, पता न लौटा के लौटबो न करा। अरे नाहीं दादा, इतना बदुआ ना द्या चार ठे कमला खातिर। तोहरा सबकी जाति हम चली अपन दुकान कुल गवाई दी, तब तो दुआ आया और मांगी तो बदबुआ आया। अरे नाहीं दादा, तू तो बिगड़ जाता सुबेरे सुबेरे। सुबह सुबह से तो सारी खोपड़ी वैसे खराब कर दी हमारी। कौन खोपड़ी खराब कर दे दादा, हम सिर्फ चार ठे गुटके ले ही वही मार। अरे चार गुटका सबेरे सबेरे 1 रुपया लेके आए होते। अरे उखड़ा ना दादा, ना रही ना लेता है वही का। जा सारे, आज के बाद भाग जाइए, तुम्हारी दुकान दिखाई ना पड़े। अरे नाहीं मोर दादा, यस ना कहा, तोरे तो एक ठे दुकान बा, जौन उधार बे हुआ सब मिलत है। हम हैं कि ले चल घर में बैठाई ले, कुल हुई देवा करब। अरे नाहीं दादा, देखा पैसवा रहत तो तोरेन कियो नगदो ले आई था, तो उधरवा ले कहाँ जाब दादा? पता न कवन हमार नसीब के कि गुमटिया के नसीब है, बुजरी की ई उधारे वाले हियाँ आवत हैं, नगद बिदा जाइए बगल में, उधार लेके चला हियाँ। नाहीं दादा, देखा काक दिन भले हुआ ज्यादा सामान लेके रहा चला जाई थे, बाकी तोरेन किया आई थे नगदो लेके। ज्यादा सामान लेके ता हुआँ जाबे, ओकरी बाद हमरे जी के उधार ले। अरे काक दादा चला जाई, जब ज्यादा बोरिया भर के सामान लेके रहा तो उनके खिया ले ले थे, ना तोरेन खिया। सामान हमारे यहाँ मिले ना। छोट बड़े दुकान यहाँ दादा, एमे का छोटे जी न जाना है। हाँ। कौनो ग्राहक ना मिलता ना, दुकनिया बुजरी हम बेच चला जाई परदेस कमाए उमाए। हम परेशान होइ गए ये दुकानी से। हमार नसीब गड़बड़ बा कि दुकनिया के नसीब गड़बड़ बा? पता न कौने के मुँह देखी सबेरे, दिमाग चाट लेते हैं सारे आए आए। अरे नाहीं दादा, ऐसा ना करा, चार ठे गुटखा खातिर तू दुकान बेच देबे आपन, इतना बड़ा गलत काम ना करा दादा। अच्छा जय राम दादा, चल जात ही हम। जा, जा। हाँ ठीक बा। जय मिला यहाँ कुल सारे उधारे ले बिदा आवत रही, इनाक ले चली 2-4 पैसा इनहू सबका दे दी, दिनों रात ही बैठा रही तई के, और 2-4 हजार रुपया कौनो दे दियत ना, हम दुकनिया बेच परदेस चला जाइत, जाइत खाइत कमाइत हमार देहियो सुधर जात और लड़का बच्चा के हम 2-4 पैसा देबो करित। दिन भर सारे घूमत रही, चली आज भौजिन कोर घूम आई, टाइम पास हो नहीं लगी। भौजी देखाती ना हा, कहाँ बाटी? भौजी, ए भौजी, अरे निकरबू? का है हो, मार गला फाड़त हा? हियाँ आवा। तब कहो भौजी, का हाल चाल बा? आवा बैठत बताई। अरे बैठत है ये यही। कहाँ गएन भैया, ना दिखाता? अरे तुमका त आदत जनते या, घूमत रहत हन कुकुरवन की तरह। अरे ऐसन काहे बोलती है भौजी? काम न काज है उनका, बस खाए लेन, इधर उधर घूमते तो रहत हिन ना। बतिया सही कहत या, हमहू कौनो काम धाम ना करत ही, हमके चली आज भौजिन खिया घूम टहर आई। का है हो, चिल्लात रहे हम? अरे का चिल्लाते, उहे बताते भैया खान, मऊ कौनो काम धाम ना करते, बस घूमत ही। फिर हम कहे चली आज भौजिन खिया मनोरंजन ले ली। हाँ, वो तो देखत है, आज दर्शन दे दे है। अरे, सोच के आए हैं? अरे का सोच का ही, कुल कह दे का? का कहबा? हाँ? कहा जौन कहाई क होय। तो भैया कहाँ बन, सही सही बताओ, कहाँ गा हाँ? अरे उन हमका बताए के जाथिन कि कहाँ हम जाते ही, कहाँ नहीं जाते हैं। अच्छा, घर ना बाटेन? झूठ ना बोला भौजी। अरे सही बतावत हो, नहीं है। अगर होतन तो हम बैठ के बतलात ना रही, तोसी बतलाइत हम। अब लखत का है? अच्छा, ई बताओ भौजी, कसम से भैया ना बाटेन? अरे तोहरे सर के कसम खाई के कहत है देवर, नहीं है ओन। अरे भौजी, एक दाँव फिर वैसे करा। अरे तोहार कसम खाए के कहत है देवर। अगर भौजी, अगर झूठ बोलू, अगर भैया घरे निकल गए, अगर हमें कुछ भा ना, जान ले तोहका मने मन बहुत गरियाऊ। हे भगवान, अब केकर कसम खाई? ना है, अगर होतन तो तोहरे लगे से हम बैठ के बतलाई पहले। बतिया तू सही कहती है, कभो झूठ ना बोलतू। तब भौजी बताई? बोला। बताई दी कि रहा दी? अरे बतौबो करबा, का चिल्लात हो? बताई, बताई, जब बतौते नहीं है तो हम का सुन के तोका हम जवाब देबे, का बतावा हमका। बताई दी भौजी? अरे बतौबो करबा कुछ? अरे भौजी, बताई देब तो अगुआ का हाँ, अरे बताई देबे, बताई देबे। हमें मेहरारू हरदम का सिखावत पढ़ावत रहा है। अरे भैया, जा यार, तू उल्टा सीधा समझत रहत है। भौजी कहत नहीं, तार भैया दिन भर घूमत रहत हन, कौनो काम धाम ना करता, उहे तोका काम पकड़ावे बिदु आए रहे यार। सही तो कहा, और का, सही तो कहा था है। चलो, चलते हैं ओकरे दुकनिया पे, लगवा दी तोका काम धाम, करा हो दुकानी पे। केकरे दुकनिया पे? केकरे दुकनिया पे? हाँ। अरे चला, हम लगवा देत ही। अरे सही तो कहत बा ना भैया कि हाँ, दिन भर घूमत रहत है। का सही कहत बा? क्यों दुकान पे काम करे जाबे? अरे यार, कह न लेता, घटो है परवा ना, एक दुकान बड़ी खुली बाटे, 60 रुपया रोज के दे, चला लगवा दी तोहका। अरे तो वैसे है, अगर दूसरे की दुकान पे काम करे के होत, हाँ। तो वही परवा में जौन गुमटिया बा, हाँ। वो बुढ़वा बेचत बा, उबिया के बा, कहत बा, उहे ना खरीद ले। सही तो है ना, खरीद लेते। असढ़िया मेघा के तरह खाए के घूमते तो रहत है तू। लेकिन पैसवा कहाँ बा? अरे हम देत ही ना तोहका पैसा, पैसा का चिंता तू करत देत या ना? हाँ, हम देबे पैसा। पक्का? पक्का। चला फिर एक काम करा, चला ओके दुकानी पर चला, रेट भाव कई के आवा जाए। ठीक है। हाँ, कितने में दे? अबे हम कुछ रेट भाव करे ना है, सिर्फ वो उबियान रहा, हमसे कहत रहा कि सही कहत है भैया, खरीद ले, भौजी के बैठा देबे ना, एक नंबर धंधा हो, एक दिन कम से कम ना 4000 जरूर। हाँ, हाँ भैया, सही कहत है, खरीद ले, एक नंबर धंधा हो, भौजी के बैठा देबे। बस सारे, ये का कहत है बे? हम बैठे कि भौजी के बैठो? भौजी के बैठोबे, एक नंबर धंधा हो, एक दिन कम से कम ना 2000 जरूर कमाबे। यस बात बा? हाँ। चल ठीक बा। तब कहो भौजी, भैया के दुकनिया खरीदवावत है कि नाय? हाँ हो, खरीदवावत तो हइये। खरीदवावत भले हा, लेकिन बैठू तुहिन। सही कहत है, और भी बिक्री होई। हाँ। अरे, वो रबिवा का कहत बा? कनवा में तोहरे भुनुन भुनुन करत। अरे, कुछ ना है, दुकान खरीदे के कहत है। तब चला भैया। हाँ, जा तू एक काम कर, जा पैसा लेके आवा घरे में से और चला। ठीक है। ठीक, आ जाए भौजी के। कहो भैया। हाँ। दुकनिया ले ले, बहुत सही काम करत हा तू। हाँ, अबे रबिवा सही कहत बा, और तहूँ सही राय देत है। अरे यार, हम जेकर सही ना बताई, ओकर गलतौ ना बताई, जानता हा? हाँ, त तो आ रहे, कहत है कि जौन बाटे जो दूसरे के दुकान पे चला बैठा। अरे यार, बात ये समझते ना हा। हाँ। भौजी कहे ला हमके घूमते हैं, लगवाए दे। अरे, ई ठीक बा, अपन खुद के बिजनेस होई, ये बहुत बढ़िया बात बा। सुना पहले हमार। हाँ। दुकान कैले तू ना आया दुकानी पे। काहे? भौजी बैठी रही है ना, हाँ। 100 रुपये की जगह 200 कमाई है। सही है। हाँ, जितना आदमी है ना, देख देख, एक नंबर धंधा तब होए। फिर वो नहीं बैठाओ, अपना बैठबे ना करब। हाँ, ठीक बात है। भौजी, हाँ। आए तो यहीं आवा, चला। चला। आइयो। हाँ। चला, ठीक बा, चला। आवा हो। हाँ, चला। भौजी, जल्दी जल्दी आओ। हम तो चलते यही हो। बस आ गया, बातचीत करा। चला यार, ये आ गुमटी। चल। ये आ गुमटिया। दादा जयराम। जयराम, जयराम बेटवा, जयराम। आवा तनी बहरवा आवा। चला, ठीक बा। दुकान पे नहीं आए? हाँ, देखात बा एक नंबर के दुकान। चलाई लेबू? हाँ, हम चलाई लेबे, धुआंधार दादा, चली। बहरवा आवा यार। ठीक बा, आवत ही। आवा, कुछ काम से आई हम सभी। आवा का दादा, बैठा जा, बैठा, बैठा। हाँ, आओ, बैठा। बैठा। अरे बेटवा यार, बैठ ते लड़के कुछ जनते ना। अच्छा, ठीक बा दादा, बैठा, वही और ये बैठा। दादा लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? और बताओ, हाँ बताओ, का काम है? काम इहे बा दादा। हाँ। भौजी हमरे दुकनिया तहार लेवइया है, तू बेचे के बात करत रहे ना? ये? हाँ। अरे यार, का ऊपर नीचे झाँकत है? अरे राम के ग्राहक देख के दिन जाए, कैसे जेब में दे दे। बतिया सही कहता है, वो भाइयो बाटे, नोस बात कैले। तो लेबा दुकनिया? हाँ दादा। तू लेबे के लेंगे? अरे, हमरे मेहरारू है। लेबू? हाँ। तोहर मेहरारू है? हाँ। लगती तू ना? अरे, लगती ना मतलब? ए दादा। अबे लड़के तू दिखाता है, तू देखा, तू लड़के के माई है दादा। का राजू दादा, तू ये उम्र में इतना बड़ा मजाक करता है? अरे, जौन समनवा सही हमरे अखिया के वो देखात बाटे, उहे तुम कहबे। अरे, ये सब बात छोड़ा, ये काम के बात जौन करे आई, ओका बतावा। हाँ, सही कहा था। का बताओ? दुकनिया बेचा था। दुकनिया? हाँ। हाँ। दुकनिया देबे, देख ले माल टाल ना, कितना माल भरा बा। माल टाल सब देखत हाँ, ठीक बा, चला माल टाल देख ले आओ तब। अरे का देखत है, सामान ना दिखत बा यार भैया, तू एकदम पगले है का? खास ज्यादा कुछ देखत या कुल चारों ओर तो ऊपरा तरल कुल लटका बाटे। ओका तो हम सजाए देबे, तू रहे दे ओकर चिंता करे के। भौजी हमार सजावे में एक नंबर है। कितना देबू? अरे भैया से बात करा, कितना देंगे यार? वह का जाना है? चलाएंगे पैसवा, लेकिन नहीं देंगे। का पैसा तू देबे? हाँ, हम ही देबे। कितना देबे के? अरे तू बतउबे, सामान तोहार या, धन तोहार या, तू बतउबे कि हम बताओ? तोहिन बतावा कितना देबू? हम कितना बताई? पहले तू आपन तो बतावा, तब हम बताई ना। 50 रुपये दे, कह दे। का? बतावा, एकर कितना दाम लगावत है? एक दाम 20,000 दे दे। 20,000? अरे काहे छोड़ दे, 20,000 में तुम्हार गुमटिये बनी रही। अरे तो 20,000 ला के दिखाते ना, कैसे दे दे हमार भौजी 20,000 तो कहाँ है? 20 के जगह 21 ले ले, बस छोड़ा। तब ठीक बा। हाँ, ऐसे बढ़िया कहाँ है? अरे दुन्हा जने के दिमाग तो नहीं सठियाई गा है? का बा? भौजी? कैसे बोले हैं? का बोले? अरे वो कहा तो 21 ले ले बस। हाँ तो ऐसे बोला ना। तू उल्टा सीधा समझ जात हो भौजी। तोहार लोग के दिमाग खराब, बतावा सही सही से हम। अरे तो 20 मांगत है, 21 काहे देबे? 21 देवावत है। कुछ समझौबे ना करते तू। अच्छा ठीक है, जवन है हमरे लगे और ले ला, फिर हम फोन पे कइ देते, ठीक है? चलो ठीक बा। ला। अरे वाह भौजी, कैसे पैसवा थमाए रे। ऑनलाइन मार और दर्शन कैले। अरे ना, यही सौरे ता दुकान ना चला पाता। भौजी हमारे एक नंबर पैसे अब देखा, हम दुकान चलाई दिखाई थी तो। चला ठीक बा। जा। आया ले। लेब तो हइये आई की। हाँ, देखा हम देबै। दियो। हाँ, जा, अब तो छुट्टी बा। तू आपन बैठा दुकानी में। हाँ, ठीक बा। चला हो गई। जाते हम घरे। बैठ भौजी, बैठ, देखी कैसे लागत है। चला बैठा। अब बैठब तो हइये हो। हाँ, बैठा। चला बेची जाए, बैठ के दोनों जने। तू रहे दे, हमहिन चलाई ना होय। काहे? और का? चला दोनों जने बेचा जाए ना। दोनों जने का ये भिनकबा का माछी की तरह? अरे भौजी, इनका हटाओ ना, पूरा पवित्र कर देंगे। तहार दुकान एको चले ना, एको माछी नहीं है तोरे दुकानी पे। अरे भौजी, फालतू का बानर एस बैठा लीन है। तू सही कहत हो। ए जाना, तू घरे काम करा, हम दुकान जा, जा, भाग। अरे तू हो, ओकरे कलुआ कहे में पड़ी यहाँ। हम अरे तू जा, तोहका ना देखी, हमका देखी। हाँ भौजी, सही कहत ये रही है, ते और का देखा, दुकान एक नंबर चलाई दिखाई थी। चला ठीक बा, चलावा, देखी कितना आमदनी होत है। तू राते में देख्या कितना छाप के लेके आई थी। हाँ, चला ठीक बा, शाम के देखब कितना छापत हम दिखाई थी। ठीक बा, ठीक। जा, घरे काम सारा कई डाया। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ, जा। जा, देख हम तोका दिखाई थी छाप के अब नोट। तब कहो भौजी, आपन उपरा वाला कितने में देबू? तार दिमाग खराब होइ गया है। अरे कुछ तो नाम बतउबा कि हम वैसन दई दे ऊपर वाला। अरे भौजी, तहूँ जौन जौन बात बोलत है, एको तोहरे ऊपर ही शोभा ना देत बा। अरे हम नमकिनिया पूछत है, ऊपर वाली कितने के देबू? हाँ, तो ऐसे बोला ना, 5 रुपया के है। भौजी, आपन पिछुआ वाला देबू? अरे दहिजरू के नाती, नाम लइ लेवा करा कम से कम कि हाँ भौजी चुनवा दई दे हमका। ले पकड़ा चुनवा। हे दहिजरू के नाती, मोर हथवा काहे पकड़त हतई? भौजी तोर बड़ा मुलायम बा रे, अरे बाप रे बाप। अरे दहिजरू के नाती, तू का कहत ह? का मुलायम बा? अरे भौजी तोर हथवा, अरे नाहीं नाहीं, तार चुनवा। देख, होश से बोला कर। जा भौजी, जितना बात बोलते हैं कुल तू उल्टे समझत या। चूने कहे तब तू उल्टा सीधे समझ लू, नमकीनी कहे तब समझ लू। ते नाम नहीं लेके बोलते कौनो। ठीक बा, हम तार लेबे न कर, पकड़ा। जी ले दहिजरा के नाती, हमेशा हमरे दुकान पे आई रहत है तई। तई न लेबे तो का केहू लेबे न करी का? अरे अब की छोड़ी के जो जइबा बहरवा ए बलम जी, अरे हमनी के पठा दी नइहरवा ए बलम जी। अरे अब की छोड़ी के जो जइबा बहरवा ए बलम जी, अरे हमनी के पठा दी नइहरवा ए बलम जी। आजकल बोकरी बहुत सोरावता, का बात है? का करी भैवदवा? का भा? दुकान बेच डारे, यो बकरी बेचवइया है, ओकरी बाद फिर हम चला जाओ यहीं परदेस। अरे यार, तोहार मत मारी रहे, चार पैसा कमात रहे, बुढ़ौती में यार दुकान खोले रहे, अब जाता तू परदेस बोकरी बेच के। राजू नहीं के जितना गाहकी सारा आवत रही ना, हाँ। सब 2000, 4000, 10,000 उधार कइ देत रही, हाँ। हमसे केहू पैसवा ना देत रही। त के लेहेस दुकनिया? एक ठी बाटे अनिलवा ना, हाँ, हाँ। ओके मेहरुआ बड़ी चपुआ है। हाँ। उही बेच दी, उहे खरीद लीस, और मेहरुआ दुकनिया बैठा था। दुकनिया बैठे थे? और का? अरे यार, ढेर दिन हो गया भाई, हमका चला देते हैं। कहाँ दुकान जाता सौदा आने का? हाँ यार, चलता दिखाते भाई साहब यार, जानता है मेहरारू, बहुत दिन हो गया देखे, देखी कैसे कैसे बतिये। चल दिखाई, चल। चला यार, जल्दी का बताई। वाह, दाई। अरे बाप रे बाप। देखे ना, गटइया मटक जाए। अरे बापा ही रे, जिंदगी में पहली बार कहाँ से परी है बे एकदम से। अरे रसिया ना, रसियन। अरे बाप रे, कौने हिसाब से तो ये कितने के बेचे है? अरे बेचे बहुत सस्ते में दे दिन जाए दे। अरे यार, अब आगे यही तो डीलर रुक गए, आगे जाए मन ही ना था। चल, चल, चल। अरे चल यार। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कब खोलू है? हमार त कब्बे से खुला बा हो। अरे, कबहूँ उद्घाटन ना करू। सब करे, तू देखावे नहीं भया हा, कैसे आज हमरे दुकानी कैती आई गया? अरे, हम कहे, हम भैया, अरे, सब कहे लगे, "नई दुकान, नई दुकान खुली बे।" हाँ, बात सही है। हम कहे, चली। कहत है दुलहिन। हाँ हो। कैसे चुसावत हू? चाहे खट्टा चूसा, हाँ। चाहे मीठा चूसा, हाँ। चाहे जवन चूसा। हम कहत रहे, वाला ना चूसा, तू का एकवा जवन आवत है, जो नहीं हो, उ वाला हइये ना, अब खतम होइ गया, आज मंगाए ही गोलका वाला। बाप रे बाप, उहई वाला चूसे में तो और मजा आवत है यार, बदे के उ तीन तीन चार चार पोढ़े के होत ना। ई बात सही कहत हा। तो बैठा, का लेबा, कहाँ से चूसबा, हम बतावा, हम देत हई तोहका। कहत ही? हाई ऊपरा वाला कैसे देती है? हाई ऊपरा वाला? हाँ। कैसे लेबा? अरे जैसे तोहार चीज, अब कैसे बताई? पाँच में। पाँच में। हाई बिचवा वाला? ई? बिचवा वाला? दहिजरा के नाती, नाम लेबे कि ना लेबे पगली, जौन बिचवा में कुल रखे है ना, ना, तो ना। नाम लइ लेवा करा ना, बिचवा में तो बहुत कुछ बिचवा में देखात बा। हाँ, तो ओका कैसे देती है? ओका तू जैसे ले, हम वैसन दइ देबे। अच्छा, कौनो बात नहीं। कहत है, हऊ निचवा वाला कैसे देती है? अरे दहिजरा के नाती, तोरा कुछ समझ में आवत बा कि नहीं आवत बा? जौन दुकनिया के निचवा धरे है, ओका पूछत हाँ, तो ऐसे पूछा, हाँ। गोलका लेबा कि लमका लेबा? कहत है, चुम्मा उम्मा देत हू? अरे दहिजरा के नाती, चला जा, नाहीं तो समझ ले सुधार देब बहिन तोहका हमार हम। उ मतलब ना पगली, तै उल्टा का पान ओन लगावत हू, ओकरे साथे जवन दे जात उहे चुम्मा कहित है ओका हम। तो चूना बोला दहिजरू के नाती हो। भाई रे, यह तो समझ ना पाए हम। त खियावत हो? हम देई थी, खियौबो करी त बढ़िया से खियाई थी हम। राजा, तब तक खियाई देतू ना, तोहरी के ना हमारा मोटवा हो जात एकदम गुलाबी गुलाबी, तब त राजा लहान बैठा। एक बार बताई बुढ़ऊ। हाँ। तू अबहिन लेबा कि बाद में लेबा? हम त सोचत हई ना दुल्हनिया। हाँ। का बताई, अखियत कपड़ी सथवा बनाए, अबहिन तोड़ लेइत हम। तू काहे लियाइ चला आया है? अरे का अच्छा दादा, भैया। हम तोहका देखाई देई, देखा ही, ले आओ, दे। पछवा खड़ा रहे हम जात ही अब। इतना बात हम बोल रहे, इहो यहीं खड़ा रहा, का बताई साला, हम समझी न पाए। ए दुल्हनिया। बोला। केहू आयत नहीं लागे, हमका दइ देते। का लेबा बतउबा? अरे उहइ पगली तोरी के ना हमरा होइ जात ओठवा। अच्छा, देत ही पनवा लगाई के हम। हाँ, तो आवा ना फिर। चला। आवा रानी। आवा, हम देत ही। अरे बाप रे बाप। का हम आऊ चली का वहीं देबू का? नाही हो, पीछे। चला। चला हम पछवा पछवा लेब। पछवा पछवा दहिजरा के नाती तई हुए सामनवा रह, तोका दई देत ही अगवा से। अच्छा ठीक है दुल्हन, हम अगवा से तोहार लाई लेत ही। दे। अगवा से दे तू हमका, अगवा से दे भाई। ठीक है, दहिजरू के नाती हम देत ही तोहका। अरे दे, हम कब से तड़फड़ात है आगे से लेब ससुरी के, हम तो सोचे पाछे पाछे लेब। पाछे पाछे का लेबा, तू आगे से ले। हाँ, अगवा से दे तब तो मजा ही आए। पकड़ी दुल्हनिया। अरे हाँ। पकड़ाओ पगली, कब से लखात ही हम। का भाई पकड़त हा? ओकर ऊपर वाला। का ऊपर वाला? अरे यार, हऊ चाय पत्तिया है और का तू तो है यार, हम सब सामान हम लेते हैं, तू के करता है? अरे तो मालिक हमारे नहीं दुकानिया का है। मालिक तो ये है। हाँ। कौनो बात ना। तू कैसे चला आया हियाँ हो? मनवा के नाम लेवा करा। ठीक है, लेत ही बराबर लेत ही। देखा आई कैसे चल दिया तो है दुकानदार। जानत हा, आपन एक नंबर के दुकान चलत ही बाटई। हाँ, तो वह तो देखा आई कैसे चलावत यह दुकान। और बतावा, कैसे चला आया तू हियाँ? बस वो बतावत तही कि देखे चला आए। के का? हमका या इनका? अरे दुकनिया, दुकनिया धंधा पानी कैसे चलत बा तोहार? जात है यहाँ? अरे हाँ, ठीक बात है। अरे सारे हम दियत ही का वो दुल्हनिया दे जा दुल्हनिया। तोसे के ले ससुर। हाँ तो जा, न लेबे जा। अरे तोसे तोरे जैसे बहुत कस्टमर हमरे हियाँ आवत है, आवत जात है। अरे वही देख के आवत है, तोका देख के कल मुखावा बानर सारे। हट साले यहाँ से। अरे जात है मैं गरमा जी। मेहरारू देख के दुकान ही पावत है। तो मेहरारू काहे बैठा है बे? हट साले यहाँ से, बस। हमसे ज्यादा बोले ना, हुरियर। अरे तो हमहू रखे है भाई, धई दे अब एक ठे। वो चली गई। अरे। अरे बाप रे बाप, चली, चली जात बाड़ी के।